बचवा। आ उठा, साफ कइके लगावा। हाँ, उठा। अच्छा। अच्छा, हम साफ कइके लगावत हैं। हाँ। ए बुढ़ा, कहाँ से आपका गँवार भाग आया हो? हमरे बुढ़ऊ पढ़े लिखे नाहीं हैं, इनके दिमाग ना चला था। तू तो पढ़े लिखे है। आ राती में फोन लगाए रहन करेजा हमरे। आ जब वो दारू पी लेइहैं तो सोना आहू, बाबू आहू, टोना आहू, इस तरह बोलिहैं। आ जब दारू उतर जात है तो सोना का खबर ना लेइहैं कि सोना का खाती है, का पियती है, कि वैसने वो पड़ी है। कबहुँ दुख सुख क वो साथी नहीं है। आ इतना हमार दिमाग बेकार है, पैसा का हमका है बहुत जरूरत। बैगन। अब कहाँ से हम हेरी? अब कहूँ पैसा केहू देवार नहीं है। कहिहैं पैसा अगर दई दे दूसरे का तो अपने घर से लक्ष्मी चली जात। मनई इस तरह बोलत ही। का करी, कमवा उमवा करे कुछ मन ही ना कहत है। ना होए अपने ही बुढ़ौना का पटरियाई तनी से चूर। एहकी कोहकी बात बताई, का जनी लाइन पे आइन जाए। अब आई जाए तो फिर तई से गांठिन लेब अच्छे से। चली पहिले कोयरो ना होई ना। अगर हम अपने बाबू को फंसावे वाला काम करब तो कल का गाँव देश के मनई हमका थूकिहैं। बाबू से एक मत दुई हमका बोले का है कि बाबू कौनो योजना निकली है और चलता तोहार हम काम कराई देती, या केवाईसी होती है, तोहार चला हम केवाईसी कराई दे। अब यही बहाना से मैनेजर से बात करे रहब, जिंदा नहीं, 1000-500 का टेकाई दे तो 10-20 हजार रुपया तो खिसकाई लेब तो काम हमार चलबई करी। चली पहिले देखी। तू तो एका उल्टाई देत है। अभी नहीं जानता है कि हम केकर कमाई पाई तोहका हम दरुआ लिया के देई। हम अपने खुद ही तरसत है। बैगन। हमका सेब संतरा कभी ना आए पावत है, इतना खाए पिए के मन कहत है। तोहरे दरुआ के चक्कर में पड़ी यही, तू टेंशन ना ले, ऐसे तू उल्टाई देत है। पता न केकै सहूर तू सीखे रहा। देत ही तोहका, घबरा जी भैया, चुम्मा लेत है का हो? अच्छा। अरे तोरे मेहरारू चक्कर में टेंशन ना ले। अब बाकी हमरे, अरे राम, ये गुंडई देखावत है का भैया? देखा नहीं तो देवा न करब कोई ना दे, चल, खाए जा, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। का बताई ससुरी, काहे कि इतना धूप धाप होइ गई है। एक तो 11 बजत है, अबे हमार दुल्हनिया नहीं आए कि चली बाबू को देखी का हाल है का नहीं। अब बुढ़ापा होइ के पूरा टमाटर उमाटर के देख रेख संझा सुबेरे हमहिन के करे के पड़त। अच्छा। अब काहे रहे दुल्हन के तनिक राखी पाखी छिटराए दुहु एमा, तो रखियो नहीं छिटराए हैं। और जब देखा तब एक तो हमार बेटवा गए एक साल होइ गया, ऊ ससुर कबो फोनो फाकड़ा नहीं करे, तो हम बेचे लागब, तबो कही, "ए बाबू, 100 रुपया दे जा, ए बाबू, 200 दे।" इनके पता नहीं कितना सौ सिंगारे नहीं इनके दुल्हन के हमरे पूरा होत। ओ ससुर गा है कमाए, 1 रुपया नहीं भेजतेन कि घरे में भेजी। चली देखी, बहुत धूप लगत यह घरे। अरे दादा हो दादा, अरे चली तो बताए कि का बताए, बहुत बुढ़ाई शरीर में दिक्कत होइ गई है। अरे 10 मिनट बैठ। तो बाबू से मिली, पता नहीं कहाँ चला गया। अरे राम रे, आए के बैठा है, बटोर ले तो बाबू जल्दी मिली, नहीं आज शनिचर कल इतवार है, बैंक बंद होइ जाई। बतावला, भैंसी के कोयर पाती अब तक का करेन नहीं। बुढ़वा बेचारे के लखत रहा थी, एक तो हम कहाँ से करी, कितना करी, तो खेती बाड़ी देखी कि भैंसी गोरू को चारा दे, पता नहीं घरे में एक का करत रहा कि हमरा खुदे नहीं समझ में आवत कि रात दिन हम जूझत रही। खेतवा से आइ गया का बाबू? अरे दुलहिन, खेतवा तो आइ गए। अरे कम से कम गोरू चौवा हैं, इनका कुछ कोर पाती करी कि नहीं करी? ए बाबू, तोहसे का बताई, हम सबेरन से खवावत पियावत खाए खाए के बैठा है, नहीं तोहका देखते ही मान हमें मर पंद्रह ही लगते। अरे दुलहिन, तू तो हमका सुबेरन के पहर भेज देबू कि बाबू जा खेतवा में देखे आवा, साँड़ ओड़ तो नहीं आए, तो रात दिन तो हमका उही में जूझत बीता था। बाबू, टमटरवा बड़े बड़े फरा है, ओका कौआ खोद रहा, तोहका ही बरे हम सबेरे भेजी थी। अरे दुलहिन, तू सब बात जानती है कि अगर हुआँ न रहब, तो जानता अड़ोस पड़ोस वाले तोल लेइहीं। नाहीं बाबू, ई बतिया सही कहता, कहत ही बाबू। हाँ दुलहिन। सुबेरवा ग रहे दिसा। हाँ, हाँ। त दो तीन ठे मेहरारू कहत रहिन है कि नवा योजना खुला है, केवाईसी मतलब होती है। केथा दुलहिन? अगर केवाईसी न होई, त जैसे गल्ला 5 किलो मिलत बा एक जने पे ना, अच्छा, अच्छा। त एक, मतलब 1 किलो मिले लागी फिर। अरे दुलहिन, ई तो बवाल होइ जाई दुलहिन। और ओकरे बाद चला तोहर हम केवाईसी कराई देई और महीना में जौन मान ल साल भर में दुई बार मोदी पैसा देती ना, हाँ, हाँ। तीन बार दे लगी। खेतवा वाला? हाँ, हाँ बाबू। तीन बार? हाँ, हाँ। दुलहिन। हाँ बाबू, बोला। तू चली जा तू घरा में, और कॉपिया और हमार का कहती आधार कार्ड रखा है बक्सा में। रहा नहीं जाता। ओका दुलहिन लेके आवा और संगे हमरे चला। जानती है दुलहिन, हमका पढ़े लिखे तो वही नहीं, तू जानती है। नाहीं बाबू, हम सब जानती, तोका देखावे कम करत, हम चलब तोहरे साथे। हाँ, बेटवा रहत रहन त लिया के जात रहन। लेके आए। हाँ, जल्दी जा दुलहिन। आ गयो दुलहिन। हाँ बाबू, ले चला। हाँ, चल दुलहिन। अरे दादा हो दादा। चल अच्छा, हम ही ले चल। हाँ, चल आवा। बचवा। हाँ, बोला। अरे बचवा, कहा थे, ए दुलहिन, का होता है? केवाईसी होता है या वो गल्ला उल्ला, जैसे मतलब, इन सब जानत ही। जानत है? हाँ, हाँ, सब जानत है। हाँ, तो भैया हमार कहि दे तो। हाँ, आवा, आगे का पहले अंगूठा लगाओ, तब कहि दे, का कहि दे? साले तू। अच्छा, अंगूठा? हाँ, हाँ। ले आधार कार्ड और ला पासबुक। हाँ। एकर रखा बस, पहले पे अंगूठा लगाओ। अंगूठा? हाँ, लगाओ। फिंगर? हाँ, ये रखा। हाँ। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। ना तो किया। अंगूठा साफ करके लगावा। अंगूठा? हाँ। अच्छा, हम साफ करके लगावते हैं अंगूठा। हाँ। ए बुढ़ा, कहाँ से आप पर गंवार खा के आया? हमरे बुढ़ऊ पढ़े लिखे नहीं हैं, इनके दिमाग ना चलत है। तू तो पढ़े लिखे है। अरे तो अगर हम इनके फिंगर लगाए लेत होई, तो इनका हम लियाइन नहीं आई। बताए देना, ऐसे हो तो बाबू को पकड़ लगावा उठा ना, का कर दिया? ए बाबू, ई वाली बीच वाली अंगुरी लगावा, ई वाली। ये लगावा, हम अच्छा, अच्छा, तू नहीं। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं लेता है। फिर साथ में ये वाला लगावा, ये वाला। हाँ, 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 हाँ। बड़ा बेवकूफ बुढ़वा है। अरे थोड़ा साफ कर, कपड़ा रुमाल से साफ कर, हियाँ कर साफ लिया है। अच्छा बचवा, अच्छा। ऐसे लोग पड़े हैं। हो गया बचवा? हाँ, ना बा। नहीं ले है? हाँ, नाम बताओ। तो बचवा नाम गजोधर है। का नाम? गजोधर, गजोधर। हर माई का नाम नहीं पान। पुराने जमाना के लोग भी हैं। अरे बचवा। तो साहेब पुराने जमाना के है ये। कहाँ जाते भाई नवा लौंडा? तो कहा थे साहब, जैसे हम लग गए हो, तो इनका भेज देगा। हाँ, भेज दे, भेज दे। चला बाबू, तू जैसे नेहुरा है, तोका दिक्कत होत होई। हाँ, हाँ। हम इनसे बातचीत सब करके अरे, कराए। बहरवा स्टूल है, बैठा साले तू। ठीक है बाबू, चलो वही खटियो चला किनारे, किनारे। अच्छा, बेंचिया पे? हाँ, स्टूल पे। हाँ, एकदम किनारे चला। अच्छा दुलहिन, अच्छा, तै जल्दी आयु रच के। हाँ, हाँ, हाँ। हाँ, नहीं तो कुछ करे लागा, जल्दी आयु। अच्छा। 25,000। 25,000? हाँ। चोरी चुप्पा निकाल दिया है? अब जानत हा, मैनेजर साहब, हमार खर्चा ना चलत रहा। हाँ। ये बुढ़वा हम कुछ पिया के आई है, ये बुढ़वा जानत नहीं। अच्छा, ले, साइन करो। हमहू साइन करब का? नाम तो लगवे के नहीं, हम का जवाब देब ऑफिस में? ओकर लिखा के नाम, कितना का लिखा ले आके, हम थोड़ो पता हुआ। बस, हो गया। 25,000 निकालेगा। हाँ, हाँ। तो कहा रहे मैनेजर? हाँ, बोला। जब तुमका 1500 पैसा देई, हाँ। तो एमा फांसे फंसावे वाली का बात क्या है? हम अपन नौकरी चाटब का? तो फिर पैसवा ना ले, हमका पूरा दे दे। ई का है? अच्छा, दे भैया, कपार ना खाते हैं। हाँ, बहुत होशियार, तुम पढ़े लिखे है, हम बैठा है झक मरावे। ये ना, 10,000 ही है। सही है, देखात है। पकड़ा, 15, 15, 10, 25 हो गया ना? हाँ, हाँ। आप अब जा सकते। पकड़े अपन आधार, पासबुक। तो चलते हैं मैनेजर साहब। हाँ, जा। ऐसे ऐसे लोग पड़े हैं यार, चोरी चुप्पा। साहेब, ये तोहर हम फिंगरवा ले गए, लाला भूल गए साहेब। बड़ी अच्छी औरत यार, मतलब रुपया निकाला, ये 25,000, पूरा 26,000 चला जाए पानी। अरे साहेब, यही तो हम लइया दे दिना ना। ये करे वो दिखा। अरे साहेब, हम चोटिन तोका लागत है का, बहुत बड़े घर के। हम दिखा दिया, निकल आएंगे। ऐसे ऐसे लोग पड़े हैं यार। बुढ़वा चोरी छुपा रकम लिख, क्या बताई। अबही आए है 1 घंटा बैंकिया से, ओकरे पहिले जी हमार मोबाइलिया टुन टुन बोलत है। ई ससुर दागी होगी ते ना, ई बचवा के देखाई दी, बैठा बा बचवा। अरे सबरे यार, नहाए खा लीन, बहुत तेज ठंडी लागती है, अब घाम लइ ली, बताई पहले। ए बचवा। हाँ काका। अरे करत का है बचवा हियाँ तू? अरे काका, अरे दादा हो दादा। नहाए खाए तनी घाम ले बैठा हो, का करता है यहाँ? ए बचवा। हाँ। 1 घंटा से हमार मोबाइलिया पता नहीं क्या है, टुन टुन कर, ई दागी होगी त ना बचवा, तो देख तो। अरे काका, तोहका हम का बताई? काका हो। हाँ बचवा। कहूँ गए रहा का? हाँ बचवा, भाई 1 घंटा पहले बैंक में गए रहे। हाँ, तो मैसेज आए बा। केथा के? तोरे खाता में 50,000 रुपया रहन का? हाँ, हाँ बचवा, 50,000 हमरे खतवा में रहन है। हाँ, तो 50,000 और 25,000 रुपया तोहार निकल चुका बा। अरे दादा, ओ दादा, 25,000? हाँ। ये बड़े तोहार मोबाइल टुन्न टुन्न करत हिया, ले। ये टुन्न टुन्न ही बड़े करते हैं। मैसेज, मैसेज आवत है। मैसेज? हाँ। अरे दादा हो दादा। ए बचवा। हाँ काका। अरे हमार दुल्हनिया लिया जा रही है। दुल्हन तोहार पतोहिया? हाँ, हाँ। अरे काका, उहे निकाले नी बा। अरे। जा घरे, ओसी देखा, बातचीत करा ना। अरे दादा हो दादा, इतनी बड़ी काका सर पे चढ़ी बा। और ये दादा हो, हम तुरंत जाते। जा काका, जा। अरे दादा हो, अरे राम। चली, आज बताई थी दुल्हन। ए दुल्हन, दुल्हन, आज निकला, आज घरे से तो बताई थी। आवा, आवा, जल्दी आवा, तो आज तोहका हम बताई थी। आज मूड है खराब एकदम। ए दुल्हन। आज नी का बुढ़ौना चिल्लात हवे, फालतू हमेशा चनचनात है। चलिए इनसे पूछी तब। पहले तू ई बतावा, हमका केसीसी करावे के रही कि हमार 25,000 रुपया निकलवावे के रही? ई बुढ़वा जान गवा का? बाबू, हम पैसवे तोहार निकरवावे के रहे। अरे गर है भाई, चिलम चटुआ लगे, ओ अपन हम मोबाइल देखे, उ कहे कि मैसेज आया, 25,000 रुपया तू निकाले आ। हाँ, निकाले ही। काहे निकाली? काहे निकाले है? अरे हम ओका अपने बुढ़ाई के रखे रहे। आय तोहरे बुढ़ाइये में हमही होबै। अबहीं के देखा बुढ़ाई के नाय। तेल, नून, मसाला, गैस चुका रहा है। अरे गैस, नून, तेल चुका रहा तो ओका ठेका है। तू हमसे कह दे हो, तू बेटवा के लगे फोन लगा के 1000-2000 खाता के तोहका निकलवा के दिया गई। तोहार बेटवा कब का दे वाला है? जब दारू पी लेही त हलो हलो सोना बाबू, नहीं वन हाल खबर ना लेते। हमका बहुत पैसा के रही जरूरत, एक त ना मसाला, न तेल, न रिफाइन। अच्छा चुप रहा, इतना बेशरम यहाँ, इतना पखंडी यहाँ तू कि तोहरे लाज शरम नहीं है, बुढ़ापा के लिया जाए के बैंक में कहू केसीसी, हमका लागत है तू ओसी मैनेजरवा से मिली यहाँ तू। हम मिली नाय रहे हैं, जब हाँ मिली रहे। हाँ, तो मिली रही तब तो निकलवाए। हाँ, हम निकलवाए तो का जरूर करे के जा तू कही। हम बेटवा के लगे फोन लगावत है, ओका हम बोलवावत है। हाँ, हाँ, तू बोलवावा, तू बोलवावा, हमसे निपट लेबै। बाप और माई और भाई क्या तू नुकुरा बिच्चा ना चबवावत रहे वो नैहरे में तू। हमका हियाँ के हुआँ दुख नाय रहा है। हाँ बाबू, हम चोरी करे ही, हमका बहुत कमी रहा तो हम चोरी करे ही, लेकिन 10,000 खर्चा करे ही, 15,000 रखे ही। अब तू कहबा मुर्गा खाब, बोकरा खाब, आलू पूरी खाब, दाली के पूरी खाब, का हम अपन हाथ गोड़ ना के तोका बने के हम खवाई? तू बुला ले अपने बेटवा के, हम गाँव देश का बुला ले, नियाव कह दे। अरे दुल्हन, हम अपने बेटवा के लगे चलते हैं फोन लगावे, ऐसे गुस्सा में नहीं बुढ़वा के ले जाके बैंक में बैठाए देता। तब तो पुराने जमाना के बुढ़वा है, जाए वाले कहाँ, तू फोन लगावा। बेटवा के बोलवावा। हाँ, लगावा। अरे ससुर, तू बाहर गा है कमाए, हियाँ मेहरारू छोड़ के गा है ससुर, हमरे पौरुखे। हाँ, बताओ, हमार 25,000 रुपया बैंक से निकलवाए गए। बताओ, हमका ससुर मारे के लखे, हाँ, हम अपने बुढ़ाई दाव रखे। अरे ससुर, तुहिन बढ़ाए हा मेहरारू का, तू जल्दी ट्रेन पकड़ा, फट से आवा, आवा नहीं तो जान ला कि तोहरे मेहरारू घर से बहिया दे। साले तू। आवा जल्दी, भाग कैसे आवा।